भगवान खुश हो? तो काहे ना होई हो? लेकिन हम खुश नहीं है। लड़का हमार हाई स्कूल पास बा है, लेकिन हम खुश नहीं हैं। अरे हमार बाबा कक्षा 5 पढ़े रहे और हमार बप्पा कक्षा 8 तक। हमार बहुत बड़ा अरमान ना है कि हम कक्षा 10 तक पढ़ब, हाई स्कूल पास करब, अपने कुल का नाम आगे बढ़ाइबे। लेकिन तुमका देखा देखी नहीं का, हम जैसे हाई स्कूल में पहुँचे, तुमका फेल कर दीनु। हम कहा कौनो बात नहीं, हम दिन रात मेहनत कीन, दोबारा परीक्षा दे के तैयार भएन, परीक्षा दीन, फिर तुम फेल कर दीनु हमका। हाँ, हमार लड़कवा पहली बार परीक्षा दे, तुम ओका पास कर दीनु। कहित रहे ना, एक दो साल के बाद, एक दो साल ओका फेल करो, ओके बाद पास कर दीनु। अब कौन मुँह लगा के ओके सामने हम जाई? हाँ, तुम ते हम कौन, न जाने कितने लड्डू, न जाने कितने बतासा तुम्हें ऊपर चढ़ावा, कुंवारी खवावा। गजानन बाबा हो चाहे घातरा महारानी हो, ऐसे सीधा परत गए नारियल धरत धरत, करते लौटत पोतत, आय, कुंवारी खवावा। लेकिन हम कबो तरस नहीं आवा। हम कहा चलो आज नहीं तो कल, हम लगे रहन, लगे रहन। हम कहा शर्मा के कब भगवान कबो न कबो तो हमका पासे कर दिए। अरे तुम हमका थर्ड डिवीजन पास कर देते हो, लेकिन तुम कबो नहीं पसीजो। हाँ, चलो हम अपने बुद्धि भूल गए, हम कहा चलो ठीक, कौनो बात नहीं ना। हाँ, आज लड़कवा के पास कर दीनो, घर में यहाँ सब बाजा गाजा बाज रहा, सबको लड्डू खवा रहे हैं, बहुत खराब लाग रहा हमका। बाप आइन खुशी हो जाई, लेकिन नहीं खुशी। वही पुराना घाव जो है ताजा होइगा, घाव मा ताजा होइगा। हम चले जान। ये देखो, ये हिन बैठे हैं। चलो दुआरे, हिन का कर रहे हो बैठ के? चलो नाचो कूदो चल के। हिन पता नहीं कहे बैठे हैं। चलो हम अब खाए था, हम कुल्ला नहीं करे, चलो लेके चलो। चलो आइए, सब लेके आ रहे हैं। चलो, चलो दुआरे बैठो चल के, हुन चार आदमी दुआरे बैठा, मुँह लटका बैठो। चलो दुआरे, लड़के के पास होए की खुशी नहीं है का तुमका? मुँह लटका हिन बैठे हैं। चलो। देखो कैसे मुँह लटका, चार आदमी देखिए, सुनिए। चलो यार, हम पास हो गए तो का करी बताओ? का पास बा का? हाँ। और लड़का नहीं पास बा का, ये घड़ी के धरती काहे उठाओ? होइगा पास होइगा तो। अपने घर का पहला लड़का है, हाई स्कूल पास हुआ है, और तुमका खुशी होए के चाहिए, और तुम बताओ ऐसे नौटंकी कर रहे हो। चलो हम आ रहे हैं। अरे तो चलो ना, काहे आ रहे ना रहे करो, चलो घरे। हम कह रहे हैं तुम जाओ, हम भाई आ रहे हैं, हम कहा जाओ, तुम अपन नाचो कूदो जाए। हम कहे हम खुशी, हमको बहुत खुश हैं, बहुत खुश हैं, तुम जाओ। नहीं तो खुशी तो दिखा नहीं रही। चलो, चलो, देखो कैसे नौटंकी करे, चलो। अरे जाओ तुम, हम खुश हैं। चलो, आओ। आओ, दुआरे बाजा गाजा बाज रहा है, तो नाचो कूदो जाओ, तुम कोनो तोप मार दी, का हाई स्कूल पास होइगा, तुम्हारा। चलो, अच्छा नहीं लगा तो चलो दुआरे, चलो। अरे हम ना जइबे। अब बताओ, हम तब नौटंकी करी रहे हो, लड़का सुनी तो का कही, हैं? चार आदमी दुआरे में बाजा गाजा बाजी रहा है। चलियो। ड्रामा करी रहे हो। तो का करी रहे हो बैठ के? सब उन पूछ रहे हैं, सब पूछ रहे हैं कि भी कहाँ बप्पा, कहाँ उनके बप्पा, कहाँ भी हैं? अरे बप्पा कह दो नहीं। क्या तुम अपन देख लो जाए। चलो, चलो, चलो। ड्रामा ना करो।